नमस्ते भैया, आज हम आए ही भदार खुर्द गाँव मा, तारुन ब्लॉक क ई पंचायत है। यहाँ पे ई अस्थायी गौ आश्रय स्थल बना बा। और आज हम जब यहाँ निरीक्षण करे के ताईं आयन तो यहीं पे चौकीदार रहा, उ तुरंत ताला बंद कइके चाबी लइके भाग गवा, कहिस कि एकरे अंदर घुसे न देब। और एकरे बाद जौन बा हम लोग प्रयास किहन कि एकरे अंदर का चलत बा, कैसे जानकारी लेके, तो चौकीदार तुरंत चाबी लेके भाग गवा, कहिस प्रधान कहिन चाबी लेके भाग आवा और जब तक हम न कहब तब तक खोल्या ना। एकरे बाद जब हम सब इधर बाड़ के किनारे से, दिखाओ भैया बाड़ को दिखाओ, इधर बाड़ के किनारे से जब ऊपर खड़ा होइके देखा गए तो एकरे अंदर मा दुइ तीन गाय जौन बा मृत प्राय पड़ी हैं, उनका कौआ कुकुर नोचत हैं। एक दुइ गाय शायद मृतक भी हैं, मरी हुई पड़ी हैं, वह एकदम ऐसे बाहर पड़ी हैं, वह सड़त ही, गंधात ही, उनका कौआ कुकुर नोचत हैं। और ना तो यहाँ इनके सबके खाए पिए के कोनो व्यवस्था ढंग से है, ना पानी की व्यवस्था है, ना चारा की व्यवस्था है। कुत्ते भी नोच रहे हैं। धूप जौन बा, अब हम आपका कैमरा के माध्यम से दिखाई थी, पूरा धूप में गाय पड़ी हैं सब, इनका टीन शेड उड़ चुका बा। तो शायद आंधी में या कहीं भी उड़ा होए, लेकिन ओके मरम्मत अबहीं तक नाय भवा। काफ़ी टाइम पहले ही उड़ा हुआ है, दिखाओ भाई, हाँ, वो उड़ा हुआ है ना टीन शेड, तो ये काफ़ी टाइम पहले का उड़ा हुआ है, लेकिन अभी तक मरम्मत नहीं हुआ। सब गाय देखिए बाहर पड़ी हुई हैं। तो यह बारे में जब प्रधान से बात करे के प्रयास किहन तो प्रधान फोन काट दीन। दोबारा सेक्रेटरी से बात किहन तो सेक्रेटरी कहत हिन कि हम ओकर निरीक्षण मीडिया का ना करवाए सकित, चाहे जौन भी होत बा ओका हम जानब, हमार विभाग जाने, मीडिया से उसे कौनो मतलब ना है ना। ई बयान रहा अनीता सेक्रेटरी जौन है। और फिर जब हम बीडीओ से प्रयास किहन बात करे के, आनंद श्रीवास्तव, तो वनहु टाल मटोल कहिन, कहिन कि मीडिया का निरीक्षण करे के एक अथॉरिटी हम ना देत है, न कराउब। और एक के बाद जब उनका हम बताएन कि हियाँ पे गाय मरी हैं, तब वो जौन बाटे कहत हैं कि जौन बा हम ओका देखवाए लेब, लेकिन मीडिया का निरीक्षण न करे देब। तो जौन कि योगी महाराज के सरकार चलत बा और गाय के आश्रय के लिए इतना अच्छा व्यवस्था सरकार किहिस, सारा पैसा सरकार देत बा, लेकिन एकरे बाद ये बिचौलिए प्रधान, ये जो है सेक्रेटरी, बीडीओ, सब मिल करके फर्जी तरीके से खाली केयर टेकर वो रखे हैं, चौकीदार। देखाओ यहाँ क्यों ना है ना, एक आदमी नहीं है, ताला बंद है, चाबी लेके भाग गवा, एक चौकीदार रहा लेकिन वो तुरंत चाबी लेके भाग गवा। और कोई हियाँ एक आदमी ना है ना कि जे कि एकर निरीक्षण देख रेख करत होए। धन्यवाद।